तू भैंस है और खाए खाए गदही होई गई बाटू, तोसे ऐसे बोझ ना उठत बाटी केहू के। ए रावण, ए तोका कब्बे से मारता हम तो। अगर चिल्लावा ना, हथवा ना कहीं डाल करेजवा निकाल ले, बैठ गया बाबा यहाँ पर। उठाओ ये बोझ। अरे सारे, जब उठावेंगे ना तब कहीं आ रे, तब तो कहे हम 300 रुपये नगद ही लेबै। ए, तू हमका चबुआ जिन, तू फ्री के नहीं आई यहाँ। अबे मंदोदरी आवत होइए, हमरा चबैया हो, तोरे चबैया हो। आवत होइए, उतिन नहीं, का कह ले हैं? बड़ा बड़ा बोझ बान्हे हैं तो उनका ना जनान के उठाए। तो का कहत है मनई ना डो, बकाई दीजिए नहीं फोन, उठाओ सारे, उठाओ। अरे रे, तो नैन काई जाए बताए, अबे कब बस 2 घंटा होए कि तो नैन काई, एको बोझ घरे पहुँचाए है, थ्रेसर आए की बाटे। अरे मंदोदरी काकी, रावण कहाँ भेजू? सुबेरे से ट्रैक्टर आए हुआँ खड़ा बाटे, हमसे ढोए वोए ना पाओ। अरे बहुत का पैसे फ्री में लेबा, हमरो में से तू कमा के पैसे दे, समझे? हमसे काम करे तब पैसा पाओ, तो फ्री में ना देता है रावण। हे मंदोदरी, हमका सब चहुआ जिन, ना हम सब छोड़ छाड़ चला जावे। अब आए अकेले रगड़बू ही, तब पता दे। हे चल बे। हम ना जा, जा, हमका पैसा कमी बे। जा सारे, हमारा नहीं पूरा, हम जाते हैं। काकी आवा उठावा। का भा मंदोदरी, का भा? अरे, अबे तक ढोई नाहीं पाऊ, का करत रहू? कहाँ गए रहा तू? अरे, केस कहाँ गए रहे? गए रहे तगादा करे, पैसा दे रहे लगा। हाँ? अरे, दुई मनई के रहे, एको मनई ये कहाँ गवा? वो भाग गा। कैसे भाग गवा, कैसे भाग गवा उ? अरे, तू चली हो मालकिन मनई? हाँ? के दाएं दुआरे ट्रैक्टर खड़ा है मूड़े पे? हाँ? के दाएं, काहे खटाए दू का? तू दबू? हमरा घूमत आ सबेरे से दाएं नहीं पावे। जाओ सबेरे से पूरा वो ढो के रख दे होता है। अरे चुप! दुई मनई इतनी बना सके है रहे। हाँ? 4 दिन से दौड़त है, दुई मनई कतौ से मिले ना। अब वो भगाए दू तू। अब है दामद के ना, नानी माई तहर मर गई है। चला बहुत आदमी करे। हाँ, खास करे बाटू। एक पैसे जुहा तोरे करे बाटू तू मनई। अरे खट के हम ले आई दाम। हाँ? हाँ, बहुत खटे बाटे, चाहो सबेरे से पूरा ढोए के रख दे होते। अच्छा, बकैती जी फोन, चल के उठाओ मने की नाई। चला। हाँ, हाँ, चला। चला, चलिए, हाँ। ले, अब तू उठाओ मूड़े पे। उठावा मूड़े, बता देता ही। हाँ, ले जा। ले जा, पकड़ा। जा लेके, जा, जा, जा। जा तू फटाफट। हम कहा, ए, का भवा? हाँ, काहे बोझवा गिरा तू? ले जाए ना पाऊ। हाँ, ले थक गऊ। हमार 9 लाख का मुकुट खराब हो जात है। अरे मुकुट तहार खराब हो जात बाटे, बोझ ढोवे के तहार नानी माई मर जाती है। ए रावण, हम ढोए वोए नहीं पाउब भैया, हमार मुड़े के पसीने गाड़ी जात बा। अब भाई संजय का देबा, 300 रुपये दिन भर कटाई के मार नहीं आवता है, भाड़ में छोड़ छाड़ के हम जाए। अरे चुप सारे चुप, पैसा का फ्री में आवत है, पेड़ में फरत बाटे, कतौ जाबा हिला लेबो बोरे बोरा। अरे कटाई मार नहीं आवता, 300 रुपये गाड़ी परोस जाए मरे। का कहे, का कहे? अब आई बाटे मरे कि नाहीं ढोवे परे बताए दई, नहीं मारत मारत ना हम तार चमड़े उधेड़ लेबे। और या मोटका के देखा, मोटका का? अब है खाए को ना भट्ठा भट्ठा कहीं, कहीं दो रोटी हमका और दा, कम पाए के बाटे। और ढोवे के ना एक कई बोझ पटक दीन जमीन पे। सवेरे से को बोझ ढोए है, सिर्फ आवारागर्दी करत बाटे। लेके चला मरे कि नाहीं। हाँ। लेके चला हम कहत ही, नहीं हमार माथा जिन खराब करा, नहीं एक्कै सोटा मारम ना, मार खदे जब चली जाबू नहीं, अरे भाग। ले जा, ऊ ना उठाए, हम उठावत है, हम। ले चला, उठाओ। आयो ये बकैती फाले बाटू। हाँ? ले जा। जा ले जा, बड़े लाल। चल। जा, का भा, का भा? कैसे लादा जाता तोर नहीं? हाँ, तब कैसे लादा जाता? कैसे लादा जाता? आयो हमको सिखावे यहाँ, हाँ? एक बोझ ले जाता है, नानी माई मर जाती है। वो फर्क पड़त बाटू तू। ज्यादा बोला जिन रावण। हाँ, काव ना बोली, काव ना बोली? हाँ? ट्रैक्टर बोलाए बाटी, वो हुआं दुआरे पे खड़ा बाटाई। हाँ, के दाए? अब हाँ, ये चप्पल से बात होए, फिर बता देता है। अरे, तो हम और चप्पल से बात होए, बता देता ही। 6 नंबरिया पे नहीं लाए। हमार 12 नंबर का है, 12 नंबर का। बस हम पुरान हो गई बा। हाँ, हम ना लखब, तुम मंदोदरी यहू। हमार चप्पल है मोटी गद्दी का, आपकी पर एक बार लाओ घरे। अरे, अरे, कहाँ तू जात बाटा? तू तो पैसा लेबा। हियाँ फिर, हियाँ अरे, फिर। तू अपन पैसा ले जा। पैसा ले जाए? पैसा ले जाए? सारे हियाँ फ्री का बाटा। हम रावण ही रावण। आ जब तक हमार अरे, अरे, रावण हो बाप रे। चुप! चुप! जब तक हमार पूरा खेत अगर ढो नहीं उठे, और जब तक दाएं नहीं जाए, तब तक सारे जाने दे भाई। अरे, बांध के मारा, बांध के। काकी समझा लो। काकी काम करी, काकी काम करी। हाँ, पैसा हम लगावत है हम। ले जा मलंग, ले जा, ले जा, ले जा बताई। अगर अबकी ना ले गया, वो ठीक होई। ले भागा, ले भागा ही लगे। रुको जिन, बताई तई। आ बताई, मैं है कहाँ, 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 कहाँ चले, कहाँ? हाँ, बिना उठाए? ये मनई आए बाटेन मनई। हाँ, उठावा इनका, उठावा। उठावा, मनई ले जाई। हाँ, मनई हम कहे बाटी, हम वैसे ना चले। हाँ, मनई हम सहेज गए, हम जानते ही, ई मोटकी भैंसिया अगर आए, तो मनई कुल हटाए दे खेते में से। हाँ, हम एक मारे अकेल। जा ले जा, दो। हाँ? अरे उठावा, का लखती हो तो खड़े खड़े। आ तू पैसा लेबू। ये फ्री ना आए बाटू। अरे राम। अरे, अरे राम। अरे। अरे, अरे, अरे राम। अरे। कहाँ चली गई? कहाँ चली गई मोटकी मंदोदरिया? का रे, तोहन कहाँ चला गए? अरे, पानी पिए। पानी पिए? अरे, एक बोझ ढो ना, हाल चकवासी हो जाओ तू। हमार पानी पिए के रे, हर रात के ना खा दे, काम करते तब खा दे हमें। चुप, बकवास बंद कर। सारे। हमेशा ही बोल रहा है। अरे, हियाँ तू मारे से चली बाटू। चल ढो, चल, चल। चल ढो बोझ। बोझ हाल में ढो छूटने दे क्यों का? हाँ, भले मंदोदरी हो। हाँ? बोझ, बोझ ढोवे के बात है। अब तू रेखे, रेखे आवत बाटू भाई। नहीं तो कैसे ले जाए, उठो बता। ए रे, उठाओ फटाफट एकरे मुड़े पे। लखत का हुए, उठाओ फटाफट। दामे कहाँ गेहूँ? उठाओ। लखत हाँ भाई। हाँ, उठाओ। हाँ, उठाओ, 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 उठाओ। अरे, एक, एक, बोझ ना उठत बा। आ तू भाई सही हो। खाए, खाए गदही होई गई बाटू। तोसे एक बोझ ना उठत बाटी गेहूँ के। ए रावण, ए तो का कब्बल से गदही मारता हम तो। अरे सारे फ्री तो कल आए बाटे, फ्री का? फ्री पैसा लेबा? फ्री पैसा लेबा सारे? अगर चिल्लाबा ना, हथवा ना कहिए ना, करेजवा निकाल ले, बैठ गया बाबा यहाँ पर। देख ले, देख ले, तोहरे कारण ई नौकर जवन है, हमरे नटई में मुँह डालत बाटे। हम का करी? हम का करी? हाँ, चल उठाओ, उठाओ वही लाके। हियाँ आओ, पहले तले जाए, हट, हट, हट। चल पहले लेके जाई, उठाओ। इतना बड़ा बड़ा बोझ बाने बिल्कुल हमारे। सारे हम रावण ही, खटवाए के मार डारा। हाँ, कचुम्मा निकाले तार। हम केस लिखाई दे, मार चला जाबा थाना में। केस जाए तेल ले, हम रावण ही, केस निपरवा जाए। उठाओ पहले ढो, नहीं भाई हम ही केस कह दे, बता देते। उठाओ। उठाओ, स्टॉप। ना उठाया सारे, मार। ले जा, ले जा, ले जा। तू लखत बाटू हियाँ, लखत बाटू हियाँ। अरे उठाओ तू काहे ना? उठावा का, उठावा, उठावा, उठा ले जाई। अरे उठावा फटाफट। फटाफट ढोए रहा जा बताई थे। या देखा, या, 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 या गिरी जाती यहाँ लेके। हाँ, पीछे में लखो जिन। अरे, अरे उठावा फटाफट, उठावा। हाँ, हाँ। हम रावण ही रावण। एक बोझ ना, चार चार बोझ ले जाबे, चार चार बोझ। रजनी कहाँ चली गई? ये मोटकी भैंसहिया। हाँ? हियाँ मूड़े पे ट्रैक्टर आई खड़ा बाटे। कहाँ चली गए रे? ए मंदोदरिया, आ एकवा नौकरवा सार कहाँ चला गया? अब ये कहाँ गए? अरे गहन आवत हन, आवत हन, पानी पी। अच्छा, आवत हन। अरे भैंसहिया कहाँ चली गई? कतौ मर्द ना आई गई? कहाँ रहे रे, कहाँ रहे? अरे यमूराम, करे, करे सारे, कहाँ भेज दे मोटकी भैंसहिया का? अरे वो जहाँ जाए हुआँ जाए, का हमार जो मारता है? अरे के दाएं, हम अकेले दाएं ले भाई। जा थमावा, हम लगाओ ताई ने। या का, या का, या का? अरे यहाँ से थमाओ, हम झोंकब। चालू करा, चालू कराओ फटाफट। सब खड़ा है ये। भैंस पानी। आए थोड़ा ना, तो काठी पहिले लेके आई ही कि हमका पहिले चाही। आ दामन भवा ना, नजरी कहाँ गोल होइ गए रे। मारे है पहिले। अपने नैहर से बोलाई भैया बाबू का, कहीं आवा दाई ले बाटी ले जा। नहीं जा, बताई था मेरे का। अरे रामा, हम थक गए यार, कुछ पैसे वैसे देवा जाए घरे। मर गया सारे, वो फल बना तू। का मर गए? आवा पैसा लेबा, बाबा जी घंटा ले ला। हमें बोरा ले और ना जाओ घरे। भाग ये, भाग, भाग, भाग। पैसा ले ही सारे। हाँ? अरे अब का करी? अकेले थे मेहनत करे कुल। आया, ले ले, हाँ, पैसा लेबा, हाँ? अरे खड़े पैसा लेबा।